पता नहीं कहाँ ई छोटकी का करत है, 12 बज गल, कपारे पे दिन चढ़ गल, ओकर अभी पता ना है। नहीं कहता कि चली आई, मर्ची मर्चा तोड़वा ले। जब 12 बजी तो आई तो कही कि घाम लगत है, ई होता, ऊ होता, पता नहीं ओकर कुछ समझ में हमरे अइता ना है। नहीं सिर के खउहा बाइन मेहरारू, और हम मेहरारुआ नहीं रहली, हम महिला ना रहली, शादी बियाह के हम नहीं आयल रहली घरे। हम नहीं पता है कि कैसे रह जाला ससुरे में। हमार सास रहत, हमार सवेरे चला उठा, सब उठा ना, मुँह देखा ना, तब आ जाए सब जने। अब एनहन देह में पता ना, एकदम भोरे में उठ जाई, का खाना बनावा, ई करा, ऊ करा। मरचा तोड़ा आ गेली खेते में, भाई ई बेला हो गल, लौकत ना हइन कत्तो कि कहाँ हइन, का करत हइन, कैसे ना हइन। ऊपर से जा तो उनका नाटक देखा, नखड़ा देखा, नाटक देखावल करला हमेशा। पता नहीं नौटंकी बाज ऐसा ना कि पूछा मत। आ कुल झार बुढ़िया हमरे पे उतारी, एको ना छोड़ी। आ ओके रानी बनौले हइन, हम नौकरानी है घरे कहे। का दीदी, का करत हऊ? नाई देखत हऊ का करत है? मरचा तोड़त है और का करत है? दीदी कहत रहे कि मरचवा रहे के तोड़े के, और बन्ने में पेट पिरात आटे और खाना बनावे के रहा। अब हम खाना बनाई? अच्छा ई बतावा, रात ही के तो लोगन बट्टी बनैलू, खैलू, एकदम चाप के सुतलू। उहे हमें लागल ना पेटवा में कबूज कइ दे बट्टी दीदी, तबे हमार पेटवा पिरात बा। अनपच हो गल ना? हाँ दीदी, बहुत पिरात बाटे। अब चली बाहरे का करके चली, अब हम खाना बनाई। अब का करी, हम बनाई त ना संझक बट्टी चोखा, उ तो भैया कहे लगेन कि बनाई दे, बनाई दिए। तू तो कबो बनाई दे, तू नहीं भैया के। भैया के अच्छा बहुत तोरे मया तो तू बना देलू, ठीक हउआ। हम बट्टी चोखा ना बनौले, कैसे बनाई? तोरे आओ तो तू बना देलू। अब का बताई दीदी, पेट बहुत पिराता, जाए के तू बनाई ना आवा खानवा। अब हम बहरे के करके हम चली खाना बनाई ना। अब का करी, तबीयत खराब बा, बनाई दे ना। तो कह देले हो तू, हम घर ही रह गेलू, खाना बनौलो हो, इतना आइलू थे मर्ची मर्चा तोड़ा बदे, काकर मर्चा तोड़ा के भेज देलू लोगन तब। अब का बताई दीदी, का थी, चला दीदी, चला खानवा बनाई ला, बहुत पेट पिराता जानो, चला। नौटंकी बात बहन का दो, अरे खानवा दीदी, बनाई बहुत कुल करे। पिरात बा, ना पिरात तो हम थोड़न कही, तो चला, आवा। चला, हम बना के दे, तू खा के सुत्ता, हम तोरा तो कुछ करे के बा नहीं, तो ही बना के आई लो, बिगाड़ के दे। आवा दीदी। अरे राम, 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 ई घरे का ई कुल दशा देखा, ई का कइले हई? कुल सामान फैलल बा, बर्तन फैलल बा, झाड़ू तक ले ना मरले बहन। जा बहनी, जैसन बाऊ बढ़ल रहा, पता नहीं कैसे तू नैहरे में का करके आई बाऊ। अब बुढ़िया के ना लौकत ह, बुढ़िया हमके बदे बस खाली रहनी है, ओके बदे ना उ ना पतो ह। ओन्हे डोली से उतरले रहनी, हमके साथ पैदल लेके आई रहनी का दो। जा जैसन बाई बढ़ल रहा। जा, ए घरे से बाऊ के तोहार गुंजाइश बा, दूसरे घरे रहतू तो एक दिन के एक पल के तो ठिकाने न रहत। ए दीदी, कहत ही ना, मास्टर साहब फोन करे, स्कूल खुल जाए 1 तारीख के, और फीसिया जमा करे के रहा, कहत रहे ना भाई, अगले साल कुल बकाया बा, टीसी मार्कशीट ना देत हैं। अब ओके बदे हम का करी, बतावा? अब पैसा तो फीसिया भर दे ना। हमरे पहले पैसा ना हो, कहाँ से तो पैसा देई? अब दीदी, पैसा हमरे पास ना, 3-3 साल के फीस बकाया बाटे, कहाँ से भरी हम? अब लड़कन ना पढ़ाई। तो हम तोहरे लड़का के पढ़ावे के ठीका ले ले हई ना, कि हम लिखवा के लिए आइले कि तोहर बिटिया का, बेटवा का, तोहार, तोहरे आदमी के, सबका ठीका लेके रह। अब ना हमरे कमात है, भर द तो वहीं के जाने हमरो वैसे निकल गई, समय आ जाई, बहुत पैसा हमरो रहे। अब पढ़त लिखत है ना, अब फिर कुल करत तहन का पता भगवान नौकरी लगिन जाए उनकर। ऐसा ना, ना, हमरे पहले देखा पैसा वैसा हो नहीं, हम कहाँ से भरब? एनहु पहले ना हो भर पैसा। लेबू दीदी, अब भैया इतना कमात हैं, 1 लाख रुपया महीना कमात हन, कहाँ जात कुल पैसवा? 1 लाख रुपया कमात हन तो के ओकर आँख होत? ई ना देखत हो, ए घरवा के कितना खर्चा ह, ए घरवा में खर्चा ना हुए? तो लड़को लड़कियां पढ़ाई दी, ऐसे समय हमार थोड़ो न रहे दीदी, हम वैसे थोड़ो मारी आज देबू बिहान हम तहार भर देबू। नहीं, नहीं, हमरो बिटिया बेटवा है, हमरो सब हुआ, हमहू के खर्चा हुआ, जिंदगी भर हम तोहरा देखी, हमार मास्टर साहब रोज फोन करत हन, काउ कही हम बतावा? तो हम का जानी, अपने आदमी से पूछा ना, अपने आदमी के फोन करके मांगा ना पैसा। हम आदमी से ना पूछब, भैया कहन तू लड़के के पढ़ावा वो स्कूल में, हम पैसा देब, उनके कहे से नाम लिखवाई दे रहे, हम चलते भैया से कहब तब। तो भैया से काहे कहबू? का भैया धैले हन का कि गड़ले हन का घरवा में भैया? अब चलते पूछ ले, तू नहीं के आई, तू भैया नहीं के आई, तहीं तब सोचा। अब भैया के लगे जइबू? हाँ। काहे? जाते पूछब ना, भैया पैसा दे दे, फीस भरब। अब कमात भैया हैं। भैया के लगे देखा जाए में मत, भैया के लगे पैसा ना, उन्हें टेंशन मत दे है। सीधा हम कहा, बस अगर तू चाहत हमारे लड़किया कुल पढ़े, तोहरे लड़किया पढ़ावे में पैसा, हमरे लड़किया पढ़ावे में नहीं बाटे। तो अपने आदमी से कहा ना, ई कुल बतिया, अपने आदमी से कहा, लेकिन हम एक बार पूछब भैया से। जा तो भैया से पूछा, देखा भैया देलन, भैया पहले हाँ नहीं, देखा भैया के लगे जाए मत। 1 लाख रुपया कमा के बहुत जोर है, 50,000 खत्म करत हई, 50,000 रुपया तो बचत होए। तो कैसे तू 1 लाख पर जात हो, कैसे तू उनके पैसा का तू हिसाब लेत हो, मुँह तोरे आदमी के हिसाब ले ला। आए तो हमहू काम करत है, इतना जवन कहा थे छोटका है कहीं ना, हाउ कहीं ना, पूरा काम करी थे तो कैसे न देही? ऐसे ना, ना, उनके पहले ना, छोटका का का करत हो? खाना बनावत तो हऊ। कहे बेकार बा, हम जाती भैया के लगे। जा भैया के लगे, चला तो हमहू बताई ले तोके, अघवाई दे भैया के लगे जात हो, बल्कि भैया के लगे जवैया हो गई लहू। चला, चला देखत ही ले। ए भैया, भैया हो। का बच्ची? कहत रहे भैया, हमका कुछ पैसा चाहत रहा। काहे भी? लड़कियों के फीस जमा करे के बाटे। कितना? कुल अब अगले साल फीस बकाया, अब 1 तारीख के स्कूल खुलत आटे। अब 6000 मास्टर मांगत हैं, और गए दीदी से कहे है तो कहत हैं कि त अपने आदमी से मांगला, पैसा न देबे, हमसे झगड़ा कैलिन, हम कुछ बोले वाले ना, उनके बातें जवाब ना दे, चली आए हैं। तो का करे उनसे कहे गइलो, धीरे से हमरे लग गया आगा लोग। हम कहे कि के जाने दीदी से कह दे, हरदम उन्हीं से कहत रहे पहले, तब देख, ये ताई देखत है, वो बदली बदली अरे, अब वो पहले के तरह ना है, उनके अंदर अब लालच हो, हर चीज के समझे को होला। हाँ, बहुत बदल गया है भैया। वो जवन हम सीधा बात बोलब ना, उल्टे शब्द वो निकालत हैं कुल। अब कैसे होए, अब फीसिया जमा करे के रहा। कब देवे के हो? और कहे हन 1 तारीख के सोचत है नमो लिखाइब, 1 तारीख के फीसियो भर देबे, जवन मतलब बकाया बाटे। चल अच्छा, कितना चाहिए? 6000? हाँ, 6000। 6000 रुपये चाहिए। हाँ, गा लड़कवा घरवा में से मंगावत ही। को अब वहाँ से उठलू तब इनके लगे आ गइलू। का भल? आ गइलू। अच्छा, ई बताओ, कितना दिन तू इनके ठीका लेके रहबा? कै दिन हमरे यहाँ अरे, देखा? परिवार हो भाई, ठीका लेके काहे न रहो? परिवार तक का जिंदगी भर कभी यहाँ के लेके आला था, ये पूछ के आला का कि हमन के जिंदगी भर ठीका लेके कपारे के बोझ ढोब? कै दिन ढोबा? अरे, जाए दे, अभी उनकर मनसेधू अइहन तो दीहन न। मनसेधू अइहन तो देइहन का, उ कहिया देले हन उनका मनसेधू? कहिया देलन? बस हमसे ई बताओ कि यही दिन कमा के उ देले हैं। छोट हन न दिहन त का भल? छोट हन त का हम जिंदगी में थोड़ी ठीक है, हमरा आखिर बिटिया भैया है। ये बैठ के खाबो करत हिन, ओकरे बाद पूरा हम कामो करत हई, त का लड़कियों न पढ़ाई लिखाई सकत हई? अच्छा बहनी, तू कहिया बनौले हो? अबही मालूम, हम खेते मरचा तोड़त रहली, न खाना बनौले है, न कपड़ा कपड़ी, जा देखा पूरा घर दुआर कुल छ। अच्छा भैया, रोज करत रहे, आज तबीयत खराब हो गया, हम वो जाए कह दे, "दीदी, हमार तबीयत खराब बा," तबीयत खराब हो गला तो का करियन? एक दिन न करियन तो का हो जाई? तो हम एक दिन न करी, हम उतार के सुती, तब का करबा? हमहू तो तार माई हम ना उतरले रहनी का, ओनही के उतरले हई। हमका पागल लेली का तोर घरवा में? हम पागल कुत्ता कटले रहल। शांत रह। शांत रह। खाली बस खाली अंगुरी हिला चला, हम पैसा दे, पैसा दे दी, हम। दा पैसा, हमहू न करब। वैसे, भैया, हम कहा थे, ये दीदी कितना बदल गई ना, कबो झगड़ा ना करे, हम कबो कुछ कहबो ना, ये काहे कैसे हमरे लड़के बताई। जब से नैहरे जाए लगली ना, तब से उनकर दिमाग खराब हो गल। हमें लागत इनका जलन होत, हम अपने लड़के के पढ़ावत है। हमार जलन ना होला बहनी, तू अपने कमाई से और वीआईपी स्कूल में पढ़ावा, लेकिन आन के आदमी के कमाई से। आन का आदमी का आखिर भाई इनकर हैं, त इनके भाई के लड़के चाहे इनकर बा भाई देख के। भाई के पढ़ौलन, भाई के शादी बियाह कैलन, भाई का कुल करा। अब चलो उनके बिटियो बेटवा के पढ़ावा, फिर का शादी बियाह करा, फिर ओकर मेहरारू लइका के हो जाए। त ई सब हम न करब, बहुत कैली बहनी। अब हमरो दू ठे लड़की लड़का है। तो तोहरे दू ठे लड़के हैं, लड़की थई ना, हमरे भगवान तीन ठे दिए हैं। अब तो हम तो हमरे करत हन, कमाई लगे तो हम दे दे तोहर पैसा। हमरे दू ठे लड़का हैं तो उन्होंने के ना पढ़ाओ लिखाओ के, उन्होंने के शादी बियाह ना करे के, उन्होंने दिन रात के बारे में ना सोचा के, का हम दिन के बारे से रही? अबही ना ना करे के हो, अबही ना ना करे के हो, धीरे धीरे तो बड़ा हो गइलन ना। ऐसे जिंदगी में हम जब जितना कमाईबा कुल लुटौले जब तो जिंदगी में कमाईबा। बड़ा हो गइल ना, कुल बहला के तरह तान के सुतल बन, सबेर हो गइल, अभी उठला नहीं बा, आनंद बतिया। तो तान के सुतल हन तो का करिया, का जिंदगी भर इहे करिया का तू? तू तो जिंदगी भर माई के बहिन के अच्छा, जा, हमसे, हमरे मुँह मत लगा सबेरे सबेरे। अच्छा भैया, जब कमात भैया हैं, देवे में भैया तैयन, तू काहे बीच में टांग लड़ावत हो? तो हमरे पले 1 रुपया न रही, जब तहार लड़का कमाए लगी, हमार लड़का कुल से ही अरे, तो हमारो यही समय रहे, हमरो कमाए लगी तो हम देब ना। कितना देबू, हमें पता। आदमी के कमाई जनैता ना, पी के बेवड़ा मती टहरत जहाँ देखा तहाँ। देख ले भैया, ऐसे ये बोलत हैं, बतावा, ये ऐसे कहते हैं, रान पड़ोसी के उससे न कहीं। अच्छा, जितना कमात है तो बड़ी पी ना बोले था, का करना? हम गूगल पे कर देती ला, कहाँ भेजे को दे दो। अच्छा, मोबाइल ये कर दिया भैया। मोबाइल ये से कर। सब तो उनका महना वाला हगर बहरल बा, कुल देखता बा तो कमाई है कहाँ से? उनकर आदमी कमइहैं कहाँ से, बस हम ई पूछत हई रे। ओहो, हरामखोर, हमेशा नहीं झगड़ा करल जात। झगड़ा ना कर जाला, काहे ना झगड़ा कर जाला? जिंदगी भर का वैसे रही? बहुत तोहरे माई के, तोहरे बहिन के, तोहरे सब पूरा खानदान के ठीका लेके भाई हम ई सरवा अगुआ फंसा देले सब में का। का बोलला? कुछो नहीं। नहीं, कुछ बोलला, हम सुन ना पौली है। परिवार हो, कहाँ जइहन? कहाँ लेके परिवार? तो लेके झेला ना परिवार, हम तब न रहब। अपन बिटिया बेटवा लेके जाती तो देखा अपन भाई भौजाई के, भाइयों के, बड़का भैया भौजी के देखते देखते वो लोग अलग हो गई ना। अपन दू ठे चूल्हा अपन गाड़ लेलन, दू जगह हो गई, हम यहाँ वन हुआ। आज उ सकून के रोटी खात है, और तू लेके भाई रहा पड़ल, जिनके बस ठीका लेके सब वैसे भैया, हमें लागत है परिवार चल ना पाए। जब ये बड़ बड़वार होई दीदी ऐसे करत हईन त और सब और दू का चाहत है, अलगौजी हो जाए? एक जने बड़का जने ना अलग है, का हम ही लेके ठीका थोड़ी है, हम ना ठीका लेके चलब। ऐसे करवा त हम एक दिन न रहब, हम थोड़ी सब ठीका लेके हमेशा तो नैहरे जालू, तो एक दिन न रहबू तो का हो जाए? नैहरे जाइले तो का मानी है थोड़ी तार लेके जाइले का, तार कमाई लेके जाइले देवा। हाल बा। बाबू बड़ा दे दिले रहलन कि आलू यहाँ कुल ले भाई। तब लेके रहा ना, तब हम चल जाती ना, तब नहीं लोग के लेने के बिटिया, बेटवा, आदमी लेके रहा आराम से। अच्छा, सबरे सबरे हटा, मैं तब यहाँ डंडा उठाई, दिमाग खराब मत कर। डंडा उठेबा तो लेके रहा, हम जाती ले ले। हाँ, जा हटा। ये करवा देते। करवावे तू आई ललू है, ये करवाओ। हम करवावे भी नहीं आई रहे, हमार लड़की लड़किया। अरे वो पैसा मांगे आल करवावा लाली, फालतू बोलल। अरे पैसा मांगे, हम जानते पैसा मांगे आइला नहीं, हम नहीं कहते, जैसे ये झगड़ा करवावे बदे आइला नहीं हमरे तोरे बीच में। ई ना झगड़ा, हम तो आए भाई के लगे, तू का चली? 5000 के फेशियल करावलू तो नहीं। हाँ। 5000 फीस में जाता तो का होगा? आखिर भैया हम ऐसे मांगे नहीं, क्या हम तोरे लगे आए हैं, ते का चली आऊ तब तू के काहे नहीं? हम वो तोरे आदमी से मांग ले 10। हाँ, तो जा मांग ले ना। उ का दे भिखारी? वो अपने पी, जितना कमात ना पिए। ऐसे बोलत हैं भैया, बताओ, अगर हम ओइसे लड़े लगी तब का होए? हम लड़ित ना जाए। जे अपने मेहरारू के, अपने लड़का के नाई खर्चा देख सकत, अपने बेटी बेटा के पढ़ा ना सकत, उ हमके का देइहैं? उ का करिहैं? अपने खाली बिटिया बेटा मालूम जितना गिरा मनई गिरे रही, उठी ना। उठिया, जब उठिया तो देखब तब। अबे उठल ना है। ज्यादा अहंकार जिन रखा, पैसा हाथे के मैल है, एक तरफ आए, एक तरफ जाए। झगड़ा मत कर सुबह सुबह, जो यहाँ से उमर बीत जाई पूरा। क्या उठ यहाँ जो। इनकर आदत खराब हो चला ठीक है, हम जाते ला। हाँ, जो हट। चलो ठीक है, लेकिन हाँ, वही के। ज्यादा बड़ा है ना, वो मोबाइलिया से हम कर देती, ठीक हो, मत ठीक है भैया, कह दिया ना। जा, जा, हम कह दिला, ओकरे चक्कर में मत रहल कर, ओकर माई ओके भर दिले हो। माई भर दी भैया, लेकिन ऐसे पहले ना ही रही हम। अब पहले देखा लड़कन कितना फीस जमा, खुद आगे आगे कूद कूद कुल करत रही। और आज देखत है 4-6 महीना से इनकर मिजाज कुछ बदले चला जात, एकदम जवन हो गई। अब आज तब देखत बाऊ लाल लाल लिपस्टिक लगा के जौन की हीरोइन बनल बा, ओके हम का समझाएंगे? अब का कही भैया, जाए जा। उ लागत रान पड़ोसी ना कुले ना, उ चढ़ावे सीख ले हैं। पड़ोसी नहीं, ओकर माइयो के चढ़ावत। अच्छा चली भैया, हम चलते ही तब। जा, जा। मोबाइल कह देंगे आप। हम मोबाइल से कह देंगे। ठीक है।